बेटवा के ब्यूटी पार्लर पठाए ही। लड़की वाले पार्लर न समझत जाए भैया, तनी गंवारी नाईं ही। अरे आजकल मेंस पार्लर होत है ना, मेंस पार्लर मा गा हैं, जहाँ मर्दन के मसाज वसाज होत है, जहाँ मर्दन के फेशियल होत है, हुआँ पठाए ही। आज अपने बेटवा खातिर बिटिया देखे जाए के है, दू दू जगह जाए के है, तो यही बिना आज हम एक्के दिन रख देहेन रिश्ता कि दूनो जगह एक्के दिन देख लेबै। हाँ, नहीं तो दिमाग खराब करे का। एक्के बार गाड़ी बुक कराएन, अब वही एक गाड़ी से दूनो जगह चले जाब। पहिले जौन दूर है ओकरे खिया जाब, लौटत की नगीचे वाले खिया चला जाब। बात कहे रहेन हम कहेन ललका दखिनहा से कि दूनो जनी चली चलू, सादे बोदे मा वही देखी आवा जाए, आगे देखा जाए, देनी लेनी तब करबै। भैया से कहे ही मिठाई लेहे आया, देखा काव लावत है, काव ना लौते हैं। हाँ, नहीं तो जवन बिटिया परसिंद हो ओकरे घरे मिठाई दियब, और जवन ना परसिंद हो ओकरे घरे कुछु ना दियब। अरे बड़की जिज्जी, आजे चले के बिटिया देखे? हाँ बहिनी, आजे चलबे ही। अब कहाँ गई दखिनहा? तू तो तैयार होइ गई है, कहाँ रहि गई? अनार तूरत रहेन है कि कुछ तूर के धइले ही ना। अब जब अपने सब चले जावा जाए ना, त निभवाट के धइ दइहैं वह, जौन सुकलाइन यहाँ। कहि गए ही कल्लुआ का कि तै दुआर छोड़ के कहूँ जाए ना, दूनो पेड़ जीव छोड़ के फरा है जैसे झुझुनी लादा है। हाँ, नहीं तो का बताई, घंटा पहर का दुआरे से डोल जाई थी तो जान ला सवन रुपया का नुकसान हो जात। अनार बेच देबे तब्बो बहुत तमाम रुपया मिल जाए। अब भैया खातिर जूस सोचत ही निकाल देई बिजुलिया आए बा, ये लिए अनरवा तूरत ही। कहाँ गई दखिनहा? हे जीजी, जानती नहीं यहाँ, हम अपने जीव के मालकिन ही, दखिनहा के नाय। दखिनहा का तू जानत हू ना अच्छे से, हमका देखे केतना जरा थी। हाँ, नहीं तो घुंघटा हवे बहुत गुण का यहाँ। अब तोहार मामला है, तो जैसे तोहरे लिए हम, वैसे तोहरे लिए वे, तो दोनों जनी साथे चली जात ही ना। जब से अब की बड़का झगड़ा भा है, तो कसम भगवान जीजी, जहाँ वह दूर दूरिया चबा जाती, हम हुआँ नहिकार देती माता भवानी के, भले आटे, मना नाई करे के चाही। लेकिन हम पहिलेन से बताए यही सबका कि बहिनी, जे उनका नेवता जाऊ है, हम्मे ना नेवतू। अब हम ओके सकल ही नाय देखा चाहे घुंघटाही के। उ तो हइये है, जीव नाय फाट जात है। सही कहत ही, विश्वास ना मनबू ललका, अबे तू कहबू कि यह मेर बड़की जिज्जी कहत ही, जौने दिन से तोहसे यह मेर व झांटा फकार के लड़ी ना, हमरे चित्त से उतर गए हैं बिल्कुल। हमहू उनका देखा नाय चाहत ही, समझियो कि नाय? तो काहे लेहे चलती है दुल्हनिया देखावे? अरे ए बहिनी, ऐस नाय छोड़त बनते, जानत यह, अबहीं मान ला दुल्हनिया देखे में ना बोलौबे, बरिछवा में ना बोलैबे, तिलकिया बियाहवा में बोलावे के परे, गौवा वाले का कहिए, पटीदरिया वाले कि दोनों जनी झोटा नचौल करत गई, बियाह में छूटी छूटा होइ गए। अबे जब गाँव के खानदान बूढ़ा बुढ़ऊ नाई छोड़े हैं, घर मा ना बोलैबे, जानती है बूढ़ा रहकुत करिए, बेदखल कइ देइहैं। हाँ, नहीं तो अब लड़ाई झगड़ा अपने जगह है खानदान। अब अगर इहमा ना बोलाएं तो तिलकी में ना आए घूंघटाही। सही कहत या जिज्जी, वह तो चारों ओरिया से तो बंधा है, कौनो अपने सबके मर्जी का है। बूढ़ा बुढ़ऊ कम गर्दन पर तलवार धरे हैं, इनके जाति कुछ मनई से बोले बलकारे के परत है। हमरे ना है परौ, हमार सलोनिया और उ खेलत रहा बलवा लड़िकवा, जाए के इनके अंगना में गिरी। अब लड़िके गए तो नाय दिही, फिर गए हम खड़ी भए दुआरे, तो कहीं का ललका जिज्जी कस आयु, तो हमार तो जीव टूटिन गा है जिज्जी, जनती नहीं है। तू तो गरियाए बाटू तो तू बोली सकत हू, और हमका, हम गारी खाए ही तो हमें तो लाग है बुरा। हम तोहसे बड़ी चढ़ी और तू हमार यह मेर बेइज्जती करू। मने हमार लड़िकवा तो छोट है उमर में जिज्जी, हमरे लेट भए। अब तोहार लड़िके बड़ा हो गए, एके मतलब तू सीनियर नहीं हो गए, हद पद में तो तू हमसे छोटी नहीं हो। अब तो बोली परी, तो हम कहे कुछ ना, हमरे लड़िका गेंद गिरी है, दई दे, हम जाई, हम तोहरे मुँहे लागे ना आई। जर के भुटभुटाए के राखी होइ गई मोर जिज्जी। ए बहिनी, उ तो हइये है, कोई अब्बे गरियाए दे तो केतना खराब लगे, उहो अपने से छोट देवरानी गारी बर्दाश्त होत है। तू तब्बो बहिनी बहुत बर्दाश्त करो। हमका कहे होती ललका, हम तुम्हें बताओ तो इनके झटवा उखाड़ के मारी चढ़ के। केकर झोटवा उखारतिया है बड़की जिज्जी, केकर झोटा उखार के मारतिया है? ए, कुछ ना बहिनी। यही जो सुकलाइन या ना, देखत या केतना अनार लदा है पेड़ में दूनो, यही के मारा केहू के दुआरे ना जाइत कि हमार कुल अनार चोराइ जाए। अब्बे जैसे जाब तैसे न भोट के धइ देइहैं। है नहीं कहत हन कि अगर देखे पाइ जाई हम आपन अनार तूरत, तो इनका हम झांटा उखार के मारी। वह बात होत रही हमारो ललका का। तैयार होइ गयो, चला दखिना, भैया आ जाए बस पार्लर से, गाड़ी बुक कराए ही, बहरे खड़ी है गाड़ी। एक बात बतावा जिज्जी, दूनो लड़किया आजे देख लेबू? हाँ बहिनी, एक्कै बुकिंग में दूनो काम चल जाए, तो ड्राइवरवा नाय मानत रहा। भैया कहें, ओसे कहें, एक बात यह देखा, चले का तुमका उतनी दूरी बाय और रोड वहाँ आए दूनो, तो पहिले बड़के खिया रुक जाया, वो दूरी वाले खिया, फिर दूसर के खिया आए जाया। और रही बात पैसा के, तो जौन तू दूसर की जगह रुकबे, ओके 200 फालतू लइ लेहा, तब मानिगा कि चला हर्जा खर्चा देत हा, तो कौनो बात ही नाहीं ना। अब्बे मानि ला, आज इनके हियाँ देखा जाई तो 2100 रुपया में बुक है, फिर काल जाई तो फिर 2100 ले, ये मेरा 2300 में दूनो के होइ जात है। तुहू जानती, चार पैसा बचाए काम चले के। सोना इतना महंगा, बियाह करब तो का गहना गीठी न दिए के परे? ई तो भल नीक सोचू दीदी, बहुत नीक है। चलाओ चली फिर रोडवा पर। अरे आवे देबू भैया का, अनरवा यहाँ तुरबे रहन, तनिक जूस पियाए दे। लड़कवा हमार कुछ खाए नन। सबेरन जैसे सुने बियाहे का कि आज देखे जाए का बिटिया का, कहे, "मम्मी हम पार्लर चला जाई।" 500 रुपया निकाल के देहन। हम कहे, "जा पार्लर में आपन मुँह रगड़वाए ला, तनी साफ हो जाए, मैल वैल छूट जाए।" पूरा दिसंबर जनवरी नहान ना यहाँ, करिया करिया मैल कुल जामी है। हम कहनु करब अरब करवाए ला, तनी साफ हो जाए, समझू ना, चेहरा साफ करावे गा हम। और दांतों कहे साफ कराए ले 100 रुपया दई के। दांत गुटखा खाए खाए जनती नहीं, पचर पचर कैसे खराब कैले हैं यहाँ। हाँ, नहीं तो आजकल के लड़के कहाँ मनाए ना। अब यही कौनो मेर चिक्कन मुक्कन कई के लीपा पोती कई के तो होइहैं नीक। हम कहे ज्यादा रुपया के रुपया का बियाहवा होइ जाए एक बार, ओकरे बाद के रुपया लगावत है इनके ऊपर। वाह ल्या भैया आएगा, चला जिज्जी, ये तो साड़ी लाए हैं जानो है बीसी। हाँ बहिनी, या शौकियान है जानो बियाहवा का कि हाँ कई देई कौनो ना कौनो। चला दुई में एक ठौरे तो हाँ करबे करबे बेटवा हो। अम्मा फालतू बकवास न करा, चला गाड़ी वाला खड़ा है, बुलावत है। और एक जने खिया मिठाई दे दू, एक जने खिया साड़ी दे दू। नाय भैया, यस ना बने, मिठइया तो दूनो जगह दिए का परे, सड़िया जहाँ परसिंध आए हुआँ दीन जाए। अच्छा तो चला रहता मैं लई लेब एक डिब्बा और, हमें इतना अवगत आ, हम इतना ले आए। हाँ सही आटे, लई ले रहता मा। ए भैया रुकते तो एक गिलास जूस निकाल देत, अनरवा के बिजलिया आ रही, पी लेते तो चलते, भुखान हुआ बे हुआ। नाही, हम छोला भटौरा खाए के आइ गा ही, हम भुखान नाही, चला। अच्छा, तो कौनो बात नहीं, चला। ए कल्लुआ, टोकेव ना, टोकेव ना बिल्कुल, है ना? हाँ, और भवानी कटऊ तुका कहन दुआरे रहा, कुल अनार सुखलाइन न भुआटी ले जइहैं। तीनों दुआर देखे अपनो, हमरो और ललका काकी का भी, समझा कि नहीं? एक बात बताए दे बड़की अम्मा, तू ना ठीक नाई करत या बस। हाँ, नहीं तो भैया भी ना अच्छा करता हमरे साथे। हम आपन दुलहिन देखे जात हैं तो हम्मे ना ले जात हैं, ये हमहू बताए देत ही। हमहू आपन दुलहिन देखे जात तो भैया भौजी को ना ले जाब। और जे हमका रोके है ना अम्मा, बड़की अम्मा है ना, वो दू जनी का ना ले जाब, केवल ललका काकी के ले जाब बस। चला हमहिन तोहार दुलहिन देखि आउबे। हाँ, नहीं तो। हे मारी कटऊ, जब के जब देखी जाए, जाए के दुअरवा लखा, नहीं अनारवा मुसम्मिया कुल तूर ले जाए सुकलैनिया, हम सब रह जाब दुलहिनिन देखे मा। चला जा बैठा बहिनी, भैया बैठ चुका है गाड़ी मा। कहो भैया, ई तो होटल के सामने आए के रुक्या तू, दुलहिन किहाँ ना आ गया जहाँ लड़किया देखे जाए के रहा? पहले कुछ खाबे पीबे है का? ए अम्मा, हम कौनो लड़की के घरे ना चलबे। लड़की देखे। यही होटल मा दूनो लड़किए अइहैं। अब यही देखे देखावे क है हम्मै तुहैं। केहू के घरे जाए के हाँ नाही ना कह सकतू, दहेज ना तय कह सकतू। अब होटल मा आपन जौन मेर चाहा वही मेर बोला। कोई घरे गऊ अब कुछ फालतू बोल दू, घेर लीस तो। यही लिए अब बिटिया जौन है होटल मा देखी जात ही, समझू? और ड्राइवरवो नाई मानत रहा कि दुई जगह चलबे अलगे अलगे, हुआँ बैठबू, खाबू, पीबू, फिरू। अब हियाँ है तो दूनो पार्टी यहीं आए। अब जेका लड़की पसंद कर देबू, लास्ट मा वही के साथे चल के खाए पी लीन जाए, वही का दे लै दीन जाए। ठीक है ना? चला ठीक है भैया। हाँ जिज्जी, सही तो है यस। अरे जिज्जी, दू दू जगह जाए से बची गवा, बहुत अच्छा है, बहुत नीक सोचा बेटवा तू। बड़ा सुन्नर होटल केहा भैया, यह कहा जात है लड़कन का नीक के पढ़ावा लिखावा बड़की जिज्जी, त थोरन में ढेर कई डारत है। ये मोर बड़की जिज्जी, हम यस होटल में कभो गए ना रहन, पहली बार आयन। अरे चाची, ई ना हमरे मैनेजर के होटल आय। एक बात बताए दियत जात ही कि अबहीं कुछ खाए पिए में ना बाझत जाऊ। पहिले लड़की वाले के फाइनल कइ लिहू, और जब लड़की फाइनल होइ जाए जेके, वह सार गर्ज कहे खवाए। हियाँ एक कप चाहियो 400 रुपया, 500 रुपया का है, तो ज्यादा खाए पिए में ना बाझत जाऊ। और जेके लड़की फाइनल करबे, वह नाश्ता पानी कराए, तो यह बच जाए अपने सबके। और हमरे मैनेजर कहे हैं, जवन खात पियत जाबे, तो लास्ट में ओके पैसा हमें दिए के परे, बैठे के पैसा ना है। 4 घंटा के लिए ये वाला रूम खाली रखे हैं हमरे लिए। तो ज्यादा बात ना बढ़ावा जाए, ताकि जल्दी से मामला खत्म हो जाए। और रही बात, अगर केहू कुछ ना खवाइए तो हम बाद में खवाए देबे, लेकिन पहिले ना करत जाए का। 400 रुपया का चाह, फूका पर जाए यह चाह, कौनो अमृत घोरे हैं? ना खाबे पीबे, तारा जगह नीक बैठन के पाए यह बहुत है। सही से बातचीत कइ लेहे ना भैया अपने दोस्त से, नहीं तो काल का कहे कि नहीं लावा बिल दे, फिर कहाँ से तारा पैसा भरा जाए भैया? अरे अम्मा, वह खुदे हमें ई सलाह दे हैं। नमस्ते आप सबका, बहुत बहुत स्वागत है आपके। और हम अपने बहिन का देखावे के लिए आए ही, और ये बहिन के भौजाई यही हमरी, यानी हमार पत्नी यही है। हाँ, हमहू हाथ जोड़ के सबका पाए लागी करत ही। कहो, यह लड़कवा, आए राम, केतना सुन्नर है। हमरे बच्ची के साथे इनके जोड़ी इतनी नीक लागे वाली है कि पूछा ना। ए बहिनी, अपुए जोड़िया मिलाए लेबू कि हमरे सबका देखाओ? नहीं, नहीं दीदी, बुलावत ही, हम अपने नंद का लावत ही। हे, तू जानो बहरे चला जा, जौने बच्ची बोली ले, अरमा अरमाए ना। अच्छा, ठीक है। इधर बैठ जा बच्ची, इधर बैठ जा सोफा पर। यही हमार नंद। आप सबका नमस्ते। लड़की तो बहुत सुंदर ही, बड़की जिज्जी, देखा नहीं तो। हाँ, नहीं तो जींस टॉप के ऊपर ना जायो, आजकल तो मॉडर्न जमाना है। हाँ, हमहू का अच्छी लागत ही, गोरी चिट्टी, एक तो साफ सुथरा है। तो बिटिया, तू जींस पहिरत हू कि सूटा उट पहिरत हू? फोटो तो साड़ी में भेजे रहू। नहीं, आज हमार बच्ची ना कॉलेज गए रही, तो एक अचानक इनके भैया फोन कइ देहे कि बच्ची यहीं चली आवा, तो यहीं से चली आई डायरेक्ट। इनका नाई पता रहा कि लड़की लड़का वाले आए हैं, तबे तो कौनो मेकअप सेकअप नाई किए हैं। वैसे हमार बच्ची मेकअप नाई करती, लाखों में एक ही। का खाब चूल्हा बनवाएला, का गैस पर बनवाएला, चाहे अंग्रेजी पढ़वाएला, चाहे हिंदी पढ़वाएला, हर काम गाउब बजाउब, देहाती सहराती सब आवत है इनका। हम सब नाई बियाह हुआ गए पाई, ये सब कइ लेत ही। हाँ, नहीं तो। अरे, ई तो बहुत अच्छी बात है, हमरे अम्मा का यह सब चाही। कहो अम्मा? हाँ बड़की जिज्जी, जाना हीरा मिल गया। हाँ, नहीं तो। हाँ, हाँ, सुंदर तो है और गुणो ढंग बतावत ही बहुत है, तो हमें तो ऐसे लड़की चाहत रहा। कौनो एक गाना गाय के सुनाओ बच्ची तो। जेही दिन बाबा मोर बियाह किहे रे मैया, हमरी तजी दिहिया रे मैया, हमरी तजी। हाँ, बहुत सुंदर है, बस आप रहइ दें। इतने से पता चल गया कि आप गावे वावे में बहुत निपुण यहाँ। और हमरे अम्मा का ई सब गीत गाना बहुत पसंद है। बड़ा नीक गौनई है, एका हम गाई थी तो रोए जाई थी। हाँ, नहीं तो हमें तो लड़की भाई बहुत पसंद ही। अब बात आगे बढ़ावा जाए। तो हम रिश्ता पक्का समझी? कब बारात लेके अइहैं आप? देखा बहिनी, केवल लड़की सुंदरे रहे से बियाह नाहीं होइ जात है, कुछ लेनी देनी होए के परे। अतरा बियाहे में खर्चा होत है बेटवा के, तो कुछ तो निकरे के चाही। हमार कहे का मतलब, अतरा बेटवा का पढ़ाएन लिखाएन, रुपया पैसा लगाएन, मेहनत किहेन, तो हमार कुछ तो वापस हुए, है नहीं तो? तो बिना दाने दहेजे के थोड़ो कइ लेबे। लेकिन अम्मा, तू ना ज्यादा ऊ ना है। ए दहिजरू, चुप बैठा रहा, एक जबान बोले के जरूरत नहीं ना, हम बात करत ही ना। ए जी, ये तो दहेज के डिमांड करत ही, अपने तो तरह है ना, थोर मोर तो देइनन जाए। देखें बहन जी, हम आपका ना, ऐसा ना है ना कि अपने दरवाजे से खाली हाथ भेजब, देबे लेबे, लेकिन हम ई प्रॉमिस ना कर सकित कि हम इतना देबे करबे। हाँ, आपका बाइक दे देबे, लाख 2 लाख कैश दे देबे, और सामान सारा फर्नीचर इलेक्ट्रॉनिक्स का सब देबे करब, साड़ी कपड़ा जौन दीन जात हो तो देबे करबे, घड़ी अंगूठी चैन देबे करबे, लेकिन ज्यादा बड़ा चीज ना दे सकित हम। ना ना भैया, हमार औकात मोटरसाइकिल का नाई है कि हम मोटरसाइकिल के लायक हन। हमार लड़िका 1 लाख रुपया महीना का कमात है। हाँ, नहीं तो स्कॉर्पियो लेब तो लेबे, ऐसे शादी ना करबे, हमार तोहार बातें ना बन पाए। ए बड़की जीजी, पागल ना बना, इतनी सुंदर लड़की पावत या, संस्कारी गुनी ढंगी, और ता और बड़की जीजी, तनी कमाए पउबू, इतने में तोहार बात बन जाए। हाँ, नहीं तो। अरे हाँ, आयु बड़ी अकिल बतावे वाली, हे ज्ञानी, डलवा तू छजबू, कतरा महंग, हाँ, नहीं तो सोना चांदी है, और नेक चार नाई देक पड़ता है, ये कुछ न देहे तो हम कहाँ से दियबे? मने जवन हम दान दहेज देब, वही से आप अपने घर में नेग वेग चुकइहें, सब करिहें और डाल लेंगे। हाँ, नहीं तो और कहाँ से ले अइबे? जवन तू देबू, वही में से तो खर्चा करबे। अच्छा, तो हम आपके डाल साजे भर के ना दे पउबे। अगर आप कहें तो रिश्ता करी, ना कहें तो ना करी। नहीं, नहीं भैया, हम ना कइ पउबे आपके रिश्ता, आप जा सकत हैं। ई का कहू अम्मा, ई लड़की हमका बहुत ज्यादा पसंद रही है। हाँ, नहीं तो ई अगर फ्री में शादी करत तो हम कइ लेत, पैसा तो हम कमाबे करी थी, पैसा का करबू? अरे ए पागल बेटवा, तै चुप रहो। ऐसे फ्री में ना कइ लेब कोही से, समझा कि नहीं? हमरो कुछ औकात ही। रोडे पे मकान इतना शानदार बनवावत ही, कौनो कच्चा मकान में रहत ही तो ई ना कि हमार कौनो औकात ही नहीं है। अबे दूसर रिश्ता वाले आवत हन, हो सकत उ और सुंदर हुए, और ओका कहत रहे सब कि उ ज्यादा दिए ले वाला है। इनका तो महट्टा रहे, हम जानत रहे ने, बालू में से तेल निकरी है। अम्मा हो, कबो कबो न दूसरे के फैसला माने के चाही, सब अपने ना माने के चाही। और मान ले कई लड़की ना अच्छी आए, तब का करबू? ए बेटवा, सुंदरतवा लइके ना चाटी जात, जाने नहीं तो। हाँ, हम तो अपने बेटवा के बियाह हुआँ करबे, जहाँ दान दहेज बढ़िया मिले और मजबूत रिश्ता हुआ। नमस्ते आप सबका, हम ही ना पिंकी के भाभी, जेका आप देखे आए हैं। नमस्ते, नमस्ते। अरे, अबहिन तो हम एक लड़की देखे रहे ने, अब आपके नंद के नंबर है, हम तो उनका रिजेक्ट कइ देहेन। अब आप दिखाई दें कैसे हैं आपके नंद। वो तो हम बोलाए देई थी ना, आप देख लें कैसे लागत ही आपका। और हमें विश्वास है कि आप हमार रिश्ता जरूर करिहें। पिंकी, यहाँ आइ गए हमार नंद। देखें कितनी स्टाइलिश हमार नंद है। आप सबका लाम लाम। हमसे दुपट्टा निकारा। ए भाभी, यही लोग आए हैं हमका दिए थे, इनके साथे हमार बियाह तलबू? हे तो बहुत सुंदर, हाँ, नहीं तो। हाँ, हाँ, यही है। हाँ, तोहरे ता बहुत सुंदर दुल्हा हेरे ही। पापा, हम इनता बहुत ज्यादा प्यार तलबे, हाँ। और इनके अम्मा तो नहीं है, ये जोन मौत के भैंस से बैठी आए। यस ना बोला बच्ची, हाँ नहीं तो हाँ, वो बीच वाली यही इनके अम्मा, और ये दोनों जनी इनके चाची हैं। ई आपके नंदिया काली इतनी कैसे है? आप इतनी गोर गोर घरे। अरे, ये अपने बाप का परि गए रही ना, तो हमरे इनके पिताजी काला रहे हैं, और इनके माई गोर रही, तो ये गोर होइ गए, और ये बाप का परि गई हैं। आप इनके करियई बना जाए, फेयर एंड लवली मंगाए ही, तुरते लगाए देबे, टर्मरिक लगाए देबे, और बिल्कुल एकदम गोर भभुक होइ जइहें। हाँ, नहीं तो आप बस रिश्ता का हाँ करें, आगे सब हम मैनेज कइ देबे। ए बहिनी, तो बिटिया ना राछत लागत ही। सही कहा थी चाची। बड़के जीजी सोच समझ के फैसला कियो। तोरा सब आपन मुंह बंद रखबे, तनी बातचीत करे दे हम्मे। तो इनका तू गोर कइ देबू ना? हाँ, हाँ, बिल्कुल। ए भौजी, ये तब हमका तलिया तलिया कहा था, हाँ, नहीं तो। नहीं, नहीं, वो थोड़ा सा तोहार रंग काला नजर आवत है ना, ये लिए बोलत है। तू शांति रहो। हाँ, नहीं तो कौनो मेर इनके बियाह गवन कई के हम पठाए पाई। दादा, माई बाप इनके मर गए, जीव पर हमरे बोझ होइगा बिल्कुल। हाँ, नहीं तो नरक होइगा। हाँ, कौनो मेर सनकही पनकही के करिकी के कई के छुट्टी पाई, खेती बारी घर दुआर कुल हमार होए। हाँ, नहीं तो हम दिए का इनका 2-4 बीघा बेच के दइ दियबे। हाँ, लेकिन इनका बियाह हम कई के छुट्टी करब। वैसे आपके ले दे का का इरादा है, का का देइहें आप? आप ई जानि लें कि एक स्कॉर्पियो गाड़ी दइ देबे और 21 लाख नगद दइ देबे, और तो और घड़ी अंगूठी चैन से आपका घर भर देब, जय मनई होइहें तय सीकड़ देब आपके घर मा। और तिलक अच्छी खासी चढ़े, कपड़ा लत्ता ले दे के मामले में आप विश्वास माने कि कौनो कमी हुआबे ना करे। कैसे हमरे ससुर के 100 बीघा खेत है, जौने में से हमार बुढ़ऊ मरत मरत कहि गा रहे कि इनका बियाहे खातिर कुछ ना तो 20 बीघा हमरे बिटिया के बेच के कइ दिहा अगर उ होए, तो हम कुछ रुपया इकट्ठा कइ लिहे ही और कुछ खेत बारी बेच देबे। अच्छा से अच्छा हम बियाह करा चाहित ही अपने ननद के। लेकिन अम्मा, ई लड़किया कुछ सनकही ना लागत है। त चुप रहो भवानी काटे। ए भैया, बस इनके कौनो कमी नहीं, ये थोड़ा फ्रैंक ज्यादा हैं। वो तो देखात है कतनी फ्रैंक है। त सुने आप, आज से अब हमारा आपका रिश्ता पक्का है। थोड़ा इनका गुण ढंग सिखा दें, जौन ई लबर लबर बोला थी चभर चभर, ई थोड़ा बंद कराए देंगे। थोड़ा गोर कइ देंगे इनका। हमें आपके रिश्ता मंजूर है। ई कैस फैसला करत हू बड़की जिज्जी? तोरा सब अपन मुंह बंद रखा। अगले महीना के 25 तारीख का रखा है, नहीं तो बारात लइके हम अइबे, थोड़ा इनका समझा बुझा देंगे। हाँ, नहीं तो अब बारात का हमरे अच्छा खासा स्वागत हुआ चाहिए। आप चिंता ना करें, बिल्कुल चिंता ना करें। हाँ, नहीं तो हमरे दुआरे आपका कौनो कमी ना होए वाली है। आराम से आप खइहें, पीहें, सब कुछ, कौनो दिक्कत नहीं। इतना सामान देब कि आपका घर बार भर जाए। हाँ, हम यह चाही थी। भौजी, ये तब हमार बियाह हाँ कइ दे। अतना सुंदर दुल्हा, अतना सुंदर दुल्हा हमार। अले लाव ले, इतना सुंदर लड़का के साथे हमार शादी होती। अले, हम तो दाते अपने तैली तो बताउबे, दाते तैली तो बताउबे। शांत रहा, शांत। चला घरे। हाँ, बात होइ गए। तब आवत जाया आप सब 25 तारीख का, हम चली घरे इंतजाम कराई, बुकिंग वुकिंग कराई सब। अतना पैसा रुपया देत है, इतना चीज सामान होए से नहीं, अब ठो पगलेटे होए तो का होइगा? हाँ अम्मा, लेकिन बस थोड़ा सनकहेपन से हमरे डर लागत है, और तो लेन देन तो ठीक है, रुपया पैसा तो बहुत ही दियत है। अरे, उनके घर से फोन आ, चुप रह जाए। हाँ बहिनी, अच्छा, पहले कोर्ट मैरिज 24 का होए? अच्छा, ठीक है। हमार एक्कै सपना रहा गाँव ऊपर दहेज पावे का, गाँव ऊपर दहेज मिलत है दादा, कतने खुशी के बात ही। अब भैया हो, अब खाए का कुछ ऑर्डर कइ दा, खाए ले पेट भर के। हाँ, नहीं तो घरो नाय बनाई के आए ही। हाँ अम्मा, हम तो दहेजवे सुन के चौंक गएन हैं। लेकिन एक बात कही बड़की जीजी, हमरा सुनि ल्या, तो गाँव पर पगलेटो पावत यहाँ तू। बड़की जीजी हमरे पागल होइ गए हैं दहेज के पीछे, है नहीं तो पागल औरत से शादी कर, तनी सुंदर लड़की रिजेक्ट होइ गए। यह होत है भैया, जेकरे दान दहेज है, उ नीक नीक के साथे बियाह होइ जात है, और जेकरे नाई है, ओकर नीक बिटिया के बियाह नाई होत है। बताओ, केतनी कुरूप यह हमार बेटवा सोने से हमार बड़की जीजी उरेहे देत यहाँ। तो आजकल दहेजे के एक ज्यादा ही चलन होइ चुका है भैया, दहेज एक अभिशाप आए, लेकिन समाज में कोई वंचित ना रहत है ऐसे। हाँ, नहीं तो आप सब बताइए, का दहेज लेब अच्छी बात है? कमेंट करिए।